देखें, अबहीं जल्दिए अपने प्रधानमंत्री जी एक सड़क का उद्घाटन किहे, पूर्वांचल एक्सप्रेस हाईवे। तो ओमा जौन भाषण दिहे, ओकर शुरुआत अवधी से किहे। मुला बवाल यह बात के होइगे कि दूसरे दिन अखबार में जब आई बात, तो अखबार वाले का निकारेन कि प्रधानमंत्री जी अपने भाषण के शुरुआत भोजपुरी से किहे। बतावा भला, जौने देश में अखबरियन के ई नाय पता बा कि भोजपुरी का होत है, अवधी का होत है, चलाएं अखबार निकारे, दैनिक जागरण, हिंदुस्तान, और यहाँ तक कि हम तो और तमाम न्यूज़ चैनल वगैरह खंगारे, तो पता चला सब में ये हाल बाटे। हम एकर पुरजोर विरोध करीत है, सब अवधिये एकर विरोध करिहें और अखबार वालन के पर माफ़ी मांगे के चाही। जय हिंद।